गदहिया से खाए खाए बैठत गए हैं, पानी को ना आवे, बिदा जंगरे जर के बात है। बतियावत रहे, पता न कितना फोन बतियावत है बिटिया से, काव कहत बा। को ए बिट्टी? का है एकदम बिट्टी बिट्टी करे रहत हूँ? बिट्टी तनी चल तू पनिया नवा ले, तू अकेले परेशान है। हमरे मतलब कुछ लिखा हो का? चूतिया लिखा हो का? चूतिया तने नजर आवत है? कैसन चूतिया बहनी? का अपन मतलब चूतिया लिखा हो का? और का देखत ना हो लाल के लिखा बाटे? ई तो हमार बियाह भा तो सोनर बाहरे बाटी। जब हमार बियाह हुई आई ना, जब मतलब चूतिया लिखा ही तो हम काम करब। चल हटा हमरे लगे, जा, जा हटा, जा, जा। सबेरे सबेरे और दिमाग खराब करे चली आवत हिन। मार किस्मत ये फूट गे, जौने घरे मार बियाह होई गे। हे मलकिन हो। का देत है मलकिन? कुछ लिया है या का? का हरदम गुस्सात हो? बाहरे जा कामे पे तो मलिकवा सार गुस्सा, यहाँ घरे आवत तू गुस्सात हो। कौनो बात तई सुनल करा। का सुनी? घरो भर के सुनते रही, तोहरो सुनी, तोहरे माइया सुनी, तोहरे बहिनिया सुनी। केतना सुनी हम जब से उतरी है। तोहर बहन हरदम पे पे करत हिन, हरदम बजते रहत हिन, हमें अलगे रहब, अब एक में न रहब। कैसन एस तरह बोलत है, एक लोटा पानी लेके आओ। हम पानी उनी ना लिए, हमें पहले अलगे करा। हमें बलगमे रहब तबे सही रहे। को हे भौजी, कैसन भैया तू बहुत झगड़ा करे हो? का बताई बिट्टी, बैठा। का भई? का बताई बिट्टी, तोहार भैया ने हम अलगे होए कहत हन, और हमार मन ना है तोह से छोड़ के हम अलगे जाई रही। हाँ, उ निमहौरा के हम जानत रहे, उ निमहौरा के शादी ना भरे ना, तबे से कहत रहा माई से हम अलगे होई जाबे। उहे बतिया बहनी ना, हमार त ना मनो कि तोहे छोड़ के, माई छोड़ के हम अलगे जाई रही। अब अलगे रहत त नीक न लागी न हमें। तो माई से बताऊ है बतिया। अब आई त हम खुद ऐसे उनके टेंशन में पड़ी है, माई का तो गहन है ना है। का सरवा क्या बताई मेहरारू के चक्कर में ना। हे बिट्टी, एक लोटा पानी तई पियाई दे। मुँह हो तोर पानी पिए लाई के, हम ना पानी पियाई। कैसन टिनटिनात है रे? तबे तोर भौजइया सहिए कहत कौनो बतिया, उ गलत ना कहत है। आई मांगी 10 रुपये तोके हरदम चाहत है ना, दे बघाई जाबी। हाँ, तो 10 रुपया हमें ना चाहिए, तू जा। हाँ, जो, जो, जो। तो जाते ही तू कहबा तबे का? मेहरारू हमार सही कहत रही, कलगे होई। हे बिट्टी। का? एक बात पूछी, बतैबू? हाँ, पूछा। आओ, बैठे बिट्टी। अच्छा, मान ले बिट्टी, तू चोट्टिन रही होतू त? अरे, कैसे मान लई हम भौजी? अरे, तब वो मान ले रानी। अरे, काहे के मान लई हम, अरे, बतावा? अरे, मान ले तू रानी, चोट्टिन रहतू तब? अरे भौजी, हम कैसे मान ली? अगर तू मान ले तो चोट्टिन, तारा पूरा खानदान चोट्टिन, तारा पूरा नैहर चोट्टिन। अरे बहनी, मान ले तू, माने में का जात है? अरे, हम कैसे मान लेई? काहे ना मानबू बिट्टी? तोही कहे हम मान लेई? चोट्टिन त हऊ। कहाँ चोट्टिन है? तू चोट्टिन, तार पूरा खानदान चोट्टिन, हम का चोट्टिन रही? अरे बहनी, मान ले तू, काहे ना माने में का भा? तू चोट्टिन, तार माई चोट्टिन, तार भाई बहन चोट्टिन। अरे तू तार पूरा खानदान अरे तू चोट्टिन। चोट्टिन होइया, तार बाप चोट्टिन होइया, तार सब तू ना चोट्टिन है। अरे तू चोट्टिन है। चुनक ले कारो जो, हाँ? ना आवे बिदा। अरे तू हम देखे, तू गजर खात रहू बगलिया। हम तो घर से बाहर जाबे ना किसी अरे तू भला तू न जात हो, अरे बाप रे। रतिया घर ले रे। ये देखा इतना चोट्टिन हम जानते हैं तो बियाह होए ना करे। ये बुझी तने चुप रह, ढेर मत बोला जान। ढेर जिन बोल जान। चुप रह, अभी तो समझे ना, मार हो जाए, अरे मार मार। हम जाए ना भैया करे ना। चोट्टिन है, इनके पूछा पहले। अच्छा, चोट्टिन है भाई, अच्छा, चोट्टिन है, ते बताई दा, चोट्टिन है हमने है। चोट्टिन ना, चोट्टिन है। कितना चोरी करत है ना जनता का, धनिया लहसुन जकरा खेत में नहीं, सबको खेत में चुरा के ले चली आई है। अरे नैहरवा, नैहरवा ऐसे करे से हमने जान तो भैया हो, हमने ऐसे करे है। नैहरवा में ऐसन क्यों ना तो ये चोट्टी, जितनी चोट्टी तू हऊ। रोज मने करत रहे, रोज मने करत रहे, रोज हरियर उपास रोज चोरी के के, रोज मने करत रहे, जाना इतनी चोट्टी ने नहीं। समझाई लिया है का? हाँ, चल।